कुछ ना उखाड़ पाए मनीषा। वहाँ गहनवा कहाँ था? गहनवा तोहार ललई सोनार लइ गे। ललई सोनार लइ गे कि तू लइ गे, हाँ? तू लइ गे, बतावा। अरे मनीषा, आज तोहार खबर ही तोरे नैहरे तो रे मारे। नैहरे ता का, हमार बाप आ जाइए ना तो हमारे यहाँ मुँह थूथुन सब बिगड़ जाए। अरे पैसा न देबू, गहना बेचो। गहना ना तोका जहाँ तक खा ले बस सोइन जाबे। अरे चल तू। चल आज तू। इतनी बड़ी कमा के को नहीं देगो। मनीषा, तोहार बाप दहेज दीस हमका। तू धरे यहाँ कितनो लुकवाए के धरबू, बचे ना। दारू पिए के पैसा मांगब ना देबू, तो तोहार गहना बेचब। हो मेरा नाम है घसीटा, मुझको घरवाली ने पीटा, अब जाऊं मैं ना कभी ससुराल में हो, अब जाऊं मैं ना कभी ससुराल में। ललई सोनार, जय राम। जय राम, जय राम। कहाँ से चला आया भाई? अरे पैसा वैसा जुगाड़ करा कि बस ऐसे लिखबे करबे? अरे ते बैंक थोड़ी आटे, पैसा जुगाड़ करी, जा हियाँ से। अरे ऐसा मत, भीख नहीं मांगे यार ललई, ज्यादा करबे ना तो घरा दुआरवा लुटवा दे। अरे ले यार, गहना खैका लगा दे। अब पूछा कैसे लाएगा? ललई जाँच ले, ओरिजिनल गहना है, ओरिजिनल। कहाँ से लाया हो? ई कहाँ से लावत, हमरे समझे नहीं आवत यार ई। पैसा ना मिले, मेहरारू गहना चोरा के लाए, ताला तोड़ के लाए हैं। अब पूछा कैसे तोड़े? कैसे तोड़े है? हाथे तोड़े हैं, हाथे। ओका तो हमहू जानती हाथ से तोड़ दिया। शराबी के हाथे में ना ताकत हो ना, मार दी तो टूट गया। ललई, तू पैसा दे यार, दारू पी। देखा था कितने का है? हाँ, 3-4 हजार मिल जाए तोका। अरे, तो इतना तो एक महीना निकल ही जाए ललई। और क्या? देखा, बाबू से ना बता, बाबू बहुत हरामखोर आदमी है। हाँ, हाँ, ठीक है ना, मतलब भाई। अरे देता है यार, इतना बड़ा सोनार होई के गरीब आदमी के पैसा दे देबे तो आप भला होए शराबी का। 10-5 लौटाइन दे यार। अरे चुप रहता है यार, शर्म नहीं लागत। जा अच्छा। नाती भवा सर, पैसा मिठाई नहीं खावा यार, तोसे दलित आदमी के हो सका। जा अच्छा। जात है जैसे भीख मांगे, गहना दे पैसा दे ललई। दुकानिया ना ढकेल दे यार तू। तोसे मिल लेब ललई रस्ता में। मिल गया है यार माल पानी, ऐसे जुगाड़ कर रहे हैं तो हमारा पूरा साल भर खर्चा निकल जाए। ई दरवाजवा कैसे खुला है, हमरे कुछ ना समझ में आवत है। अरे राम रे राम, चोरवा त हमार पूरा गहनवा लेके चला गवा। अब हम का करी? एमे सब कुछ लेके चला गवा, कंगनवो लेके गवा, कनवो का, गटइयो उटइयो सब। बाबू। हाँ दुलहिन। बाबू। का भा? हमार हरवा और गटइया का और कनवा का और सब हेराई गवा। अरे घर में कौनो चोर डकैत नहीं आए हैं, वे सार बेवड़वा लइ गए होए निकार के। कौन बेवड़वा? जौन घरा में है पनौती। हे भगवान रे, हे भगवान रे, वैसे तू हा, वैसे तहार बेटवा है। अरे दुलहिन, हमका जिन ओमा बीचे में साना, वही के सारे का समझावा। पूरा खानदान है ऐसे, सब हमार लेके चला गा, लुटवाए दे, हमार बाप महतारी दे रहे। पूरा घर सार उल्टी डावत है, घर के एको दाना नहीं बचत है, सब सार बेच के दारू पी जात बा। और सिखाए दे दारू गांजा। अरे यार दुलहिन, हम तो मुँहे नाहीं लगाई तोका। पता नहीं कहाँ साला ओकर सत्यानाश कइ डावत है पूरा घरे के। ओका हमार लाइ दा, चाहे जहाँ से लाइ दा। ना तू ना छोड़ब, ना उन्हीं छोड़ब हम। अब का करी हम? आवइ दे सारे के तो बताई थे। झूम बराबर झूम सराबी, झूम बराबर झूम। जवन मजा पीने में, वो नहीं मजा जीने में। भाड़ में जाए दुनिया सारे। अरे रमवा रे, ये सरवा परेशान कइ के रख दिया। अरे बाबू, नमस्ते। आशीर्वाद दे बाबू, आशीर्वाद दे। आशीर्वाद नाहीं सारे, चौक के फिरते आया हा? अरे हैं? बाबू, अगर एका पियब ना, चलब ना। बाबू, जल्दी चल बस। उहे करम, उहे तय करत है। जिंदगी खराब कइ दे। अगर पढ़ाई लिखाई होते, नौकरी करत हो या ऑफिस में बैठ के। अच्छा। लेकिन नरेगा खड़ा तो पैसा मिले तो पियब है ये। अरे, अठवा पास कराए तोका ये करे बरे? अठवा में का हो बाबू? अठवा पढ़ के नरेगा तो मिले काम हो का, प्रधानमंत्री गार्ड बनबे। सारे सब इंटर हाई स्कूल के का करत हैं? ये करत हैं उनहू। इंटर हाई स्कूल करिए, बकरी चराइए। बकरी बंद कर। दारू में बाबू अमृत बा, अमृत। ई बताओ, दुलहिन का पूरा हार, जितना गहना रहा, सब कहाँ लइ गए थे? हैं? ओका कहाँ ललाई सोनार के बेच दे। अरे एक महीना खर्चा चले। अरे दहेज में पाए नहीं, गहने बेचे। ये सारे, ई ललैया सरवा आज चली, ओका हम सारे का आज रौंद देब हम। तू मनीषा के पक्ष लेता बाबू। अरे तुहार बेटवा है बाबू, बेटवा। हम बनाए खाऊबे, मनीषा चली जाइए तो। समझा था? ज्यादा बोला ना, नहीं जान ला। सारे अबे पे यहाँ रुका, बस बोलावत ही दुलहिन का, तोका उन्हीं सही करिहैं। मनीषा, मनीषा कितनी बड़ी औकात नहीं है बाबू। मनीषा के पक्ष लेबे हैं बाबू। मनीषा मार डाल क्या? ये सारे। अरे तू का समझा बाबू? पी के आए आता है, तई बकबकात है। हम नहीं पे बाबू, पे तू है। अरे सारे हम पे ही, उल्टा सारे हमरे न ऊपर चढ़ जाता है तई। बाबू, जा तो ही प्रधान मुर्गा बनाया, बुलाया खाए। मुर्गा नहीं सारे, अबहीं हम तोका मुर्गा ही बनवावत ही। अरे, अरे दुलहिन, मनीषा, वहाँ जल्दी आओ तो। कुछ ना उखाड़ पाए मनीषा। वहाँ गहनवा कहाँ रखे? गहनवा तार ललाई सोनार लइ। ललाई सोनार लइ गया कि तू लइ गया, हाँ? तू लइ गया, बतावा। अरे मनीषा, आज तुम्हार खबर ही तोरे नैहरे तुम्हारे मारे नैहरे ता का, हमार बाप आ जाइए ना तो आप मरिए, मुँह थूथुन सब बिगड़ जाए। अरे पैसा न देबू, गहना बेचो। गहना ना तोका जहर दे देब, खा लेबे, सोइन जाबे। अरे चल तू। चल तू। इतनी बड़ी कमाए के को नहीं देगो। कमाए के को नहीं अरे नहीं। लेकिन, बाबू। ले जाके जौन गहना है, उहो ले जा, उहो धइया उहो। सबसे बड़ा गद्दार बाबू है। बाबू, तोका का बोलत है? ले, तू दे दे इनका तनिक तो। बाबू। बेलना ना है, उहे घसपिटनवा लौटू तो इनका ठौरुक कइ देइत हम। रुका, लेके आवत है। नाक कटाए देता तू हमार। गाँव वाले देखत होइहें, का कहत होइहें? अरे भाड़ में जाए गाँव वाले, ठेका पे गाँव वाले लाइन लगाए रहते हैं, वही ममूल लगा ली, कौन बुराई है बाबू? ले। मनीषा मार ला जितना मारे का है। आज के बाद पीबे तै? हैं? पैसा मिले एक महीना गहना बेचे पियब। अबे पीबे। ये भूत सवार आता है रे। ललाई पैसा और देंगे रे। ललैया सारे का आज चल तू दुलहिन तोका ललैये क उल्ट पुल्ट देइत हम। सही कहा था। और जो है नहीं पैसा ले है ना? ए मनीषा। मनीषा का करे मनीषा? ले जा पूरा गहना बेच दे और लाए है 4000। तो बाप दहेज नहीं दे, गहना तार बेच के दहेज लेब। दहेज ना दी। अरे चार चक्का ले है और का चाही तोका? बाबू चल दे। चार चक्को का है तोका? अरे एकर ले रहे, व्यवहारिक दे रहे, ललाई दे रहे। ललाई, चला ललाई के बताई तो भाई, तू बताई, चला। ललाई बहुत बढ़िया माई है बाबू, बहुत बढ़िया। चला भाई ललाइयो के बताई थे। भाई ललाइयो के चटनी निकाली था, चला। हो मेरा नाम है घसीटा, मुझको घरवाली ने पीटा। अब जाऊं मैं ना कभी ससुराल में हो, अब जाऊं मैं ना कभी ससुराल में। तो बड़ा नहीं रहा, तोका बहुत मारा। हाँ, अबे तो चला, तोका अंदरवा कमरवा में बंद कइके मारा हम। चल सारे जल्दी। अरे ललई, ललई भैया, जय राम। जय राम, जय राम। देखा, इनके सब आदत खराब है। बाबू, या देखा सारा गहना। दुलहिन तोरे या नहीं? हाँ। कहाँ ललई गलत काम करे यार तू? हम का गलत काम करे यार, तुझे बतावा तो यार। बाबू, ललई के एको बात बोले। दुकान रखे ही बड़ो बे, हाँ, ला यहाँ बेचे है, तो इधर गुना दे, बोलबे ना, तो हुक मारबे ना, हुक मारा, फूट जाबे तू तने। जा अपने घरे दुआरे लड़ा, जा, यहाँ जा, जा। हटा यार। दुलहिन देखा, ई तोरे हार आई? हाँ, सब हमारे आटे। ले ले बटोरा। पहले रखा, पहले पैसा देना तो कल जा। भाई देबे पैसा, हना ले पैसा। एक नवा पैसा ना मिले तोका। ना बाबू, दे दी, चोरी के हरामे खाई आपन। तू ले जा ललई, टेंशन न ले, ये जाई जहाँ धरिए निकाल के फिर लउबे। और सुन ला ललई मिलई, अगर दोबारा लायन, अगर लेहा ना तो खैरियत ना, मारा भी गटई उटई सब निकल जाए हम। ए मनीषा। का बाटे? पिलाई के एको बार बोरा जे। अरे उ ललई के एको बार बोरू जे। ललई के एको बार बोलू जी। बाबू। देख, एको नहीं, बस लाइक बेचे, खाए कह दा। ललई इनके संभाला तू। का संभारी यार, तू तो यार बस खाना बताता है, खाना हमका। ये दाब दी ना, हमका जैसे मर जा तू। ए मनीषा, तोरे बाप से शिकायत करबे यार। बाप तो आए तोका लिया ही जाए। बाप के शिकायत करबे ना, बाप तो उल्टा टांग दे हमारे। लावा 10-20 हजार और ले लू, दे दे का। वो तो दे दे, अच्छा, भगवती रहा दे, रहा दे, अच्छा, रहा दे। ललई, जे तू पैसा से काट लाए। ये का धरा यार तू? नंबर एक के चीज है। नंबर तो एक चीज है। एकरे आगे तू का चीज हो मनीषा? हम तो जान जाई हम कौनो चीज ना है। अगर दारू छोड़ दे तो जाने दे। ले चल तू पेड़हू दी घरा पे टंगा रहते दिन आवे पता लाग जात। अरे इनका दो चार दिन खाना ना देवे, हम कुछ ना देवे। ललई टेंशन ना ला, तोरे साथे ही हम। अरे तो ये जंग ना होता भैया साथे, आ जा अपने घरे जंग करत जा। बाबू चल। कौनो सामान अब जिन ले इनका। अरे मनीष। एकदम बेवड़ा हो गया है।